हाँ, हाँ, भाई। पहले पता कर ली के के आवा है। ये बतावा, लोटईपुर से के आवा है हो? जियावन। भैया जियावन जयराम, ये हुआँ का अगुआ है। हाँ, हाँ, हाँ। जियावन है। भैया। और रड़ुआ नगर से? राम भुआ। राम भुआ, रड़ुआ नगर से राम भुआ। अच्छा, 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 अच्छा। सूजीपुर से हो भैया? बच्चन दास। अरे, बच्चन आए हैं। हाँ, स्वागत, स्वागत। और केलक पुरवा से भैया? भैया रमई। रमई का भैया। भैया, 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 भैया। तो अब चालू करिए। हाँ, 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 हाँ। थोड़ी देर में तोहरे सबके बीच अपने रड़ुआ समाज के यूथ ब्रिगेड के अध्यक्ष छोटन काका आवे वाला हैं और उन्हीं आज के मीटिंग के उद्देश्य बतइहैं। और टेंशन न ले जा, कुछ न कुछ जुगाड़। चुप रहा, चुप रहा। हाँ, थोड़ी देर में आवत है छोटन काका और कुछ न कुछ उद्देश्य से आवत है, जुगाड़ कुछ न कुछ करी है, चौका ठोका जुगाड़ है। ये ले भैया। अरे छोटन भैया, कहाँ हा? अरे बस आई गए काका, बस 2 मिनट के समय दे, बस पहुँचते ही है, पहुँच गया है मोड़वा के लगा। आवा हियाँ, सब इकट्ठा हो गया है, जितना रड़ुआ रहे हैं, कुल का बुलावा गया है हर गाँव से। आ गया है सब, आवा। बहुत बढ़िया बात है। कम से कम जुगाड़ तो लगवाता है। अच्छा। आ गए हैं आपके बीच, स्वागत करिए। रड़ुआ समाज जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। आइए। आप बैठा हियाँ। अध्यक्ष जी बैठिए। बगल में हमरे बैठा भाई, आवा। आवा। अरे स्वागत कराओ टाइम, पहले आप बैठा। बैठा। अब बैठा, कहूँ बैठा रहा, बैठा रहा। ये अब सब जने जान लिया। ये है रड़ुआ समाज के, ये अग्रज हैं। हम तो नींव डाल दे ही। अब सुना। अब जोन सुना, कुछ, एक मिनट, पहले हमारी बात सुना। हाँ, हाँ। अब पहले स्वागत हो जाए। हाँ, स्वागत के लिए भाई बिल्कुल इनके व्यवस्था कीन गया है। हाँ, हाँ। ये बहुत बड़ी जिम्मेदारी लेके चलता है। आप सबके सहयोग से और हमारे काका, आज के हमारे मुख्य अतिथि छोटन काका का लाए है? लाए हैं, कुछ लाए हैं, वही स्वागत करिए। शाल, शाल, कोनो शाल, तालियों के साथ आप लोग, तालियों के साथ। पूरा बढ़िया से, जाने? हाँ, जी। 100 रुपया और लगा दे होते तो। अरे ठीक, इतना चंदा लगा के समाज में है, इतनी व्यवस्था हो गया है कि उनका नाराज ना कीन जाए। फोटो, फोटो भैया, ये उधर काका। हाँ, तो अब बैठा आप, अब हम, हाँ, हम आपके आदेश से, ठीक। हाँ, तो भाइयों, जमीन पे बैठे जमींदारों, चला। जमींदार, जमींदार। रुको, रुको भाई। और चेयर पे बैठे चेयरमैन, ताली, ताली बजाए भाई, ताली। रुक जाओ। और गद्दे पे बैठे गद्दारों, सॉरी, सॉरी, सॉरी। अरे भाई, सॉरी, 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 हाँ। तो आज का जौन उद्देश्य है, काहे ताई बैठक के बुलावा गा, ई सब के आज के सारा चीज हमारे अध्यक्ष छोटन काका आप सबका बताइए और तालियों के साथ स्वागत करा उनके। आओ काका, तो बैठ के बताओ जी, बैठ के बताओ, काका बैठ के बताओ। बैठो, बैठो। काका बैठ के बताओ। तो आज का हर बात पहले पूरी बात सुन ले जा, ओकरे बाद पहले पूरी बात, यही बरे रड़ुआ हो जाए। वाह! छोटन काका जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद, रड़ुआ समाज जिंदाबाद। पूरी बात हमार सुना। 2025 लास्ट तक जितना रड़ुआ अहैं, इनके सबके शादी हमार काका के तीन जने का है। एक लड़िका का रड़ुआ न रह देब। एक लड़िका मतलब ये है कि हम नहीं, सबके शादी करवाओ। और सबका बराबर बराबर हिस्सा मिले। अरे माँ। मेहरारू मा। मतलब एक मेहरारू मा? ना, शादी सबके होए तो सबके मेहरारू रहे। हाँ। अच्छा। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। शादी एक ठोरे सबके होए कि अलग अलग? अब एका तो काका हमरे बताई। हाँ, शादी करावे के है। हम बताउब ना, हम बताउबे। अब जो बात हमरे काका कही हैं। अब हम चाहित ही यह सम्मेलन का जे बताइस कि होए का है, जे कार्यक्रम के आज पूरी रूपरेखा तय करे, हम चाहित ही घरजोड़न काका दो शब्द बतावें, काहे सब बहुत कंफ्यूज हैं। हमें बड़ा खुशी मिला कि जितना रड़ुआ रहे हैं, चाहे जौने गांव के हुए, बड़ा सम्मान करत है हमारे। तो कहूँ रड़ुअन के हुए। और हियाँ आवा जितना रड़ुआ समाज मा हैं और जितना जने इकट्ठा भा है ये रड़ुआ सम्मेलन मा, हम उनके सबके अपने हृदय से स्वागत नहीं किहे, मन से स्वागत किहे। ये कौन स्वागत है यार? मन सबसे बड़ा। बिल्कुल, बिल्कुल। अब चला। हम यह सम्मेलन का आगे बढ़ावत, हम थोर के अपन दृष्टि वह लोगन पर डावा चाहत ही। दृष्टि, दृष्टि के के आज तक बरदेखा आए, अब बियाह नहीं भा। आपन आपन जौन है व्याख्या कइके बतावा, आपन आपन अंदरूनी। एमा लिखा है, लिखा है एमा। अच्छा। देखा भाई, रमई, रमई। हाँ, रमई काका। हाँ, रमई का। तोहरे किहाँ 6 जून का बरदेखा पहुँच जइहैं। वाह! भाई हो! पहले बरदेखा पहुँचे तो जिम्मेदारी शादी क हमार है। अच्छा। 6 जून का तोहरे दुआरे सवेरे 7:30 बजे तक बरदेखा पहुँच जइहैं। वाह, वाह। 5 बजे नहाए धो तैयार तू तैयारी करावा। हाँ, ठीक है। अब आगे कुछ कमी है, वह कमी का है, तुहका सबका दूरो करे का है। अच्छा। जौनी कमी से आज तक बरदेखा आवा उल्टे पाँव भाग मुड़े जूता चप्पल धइ के। काहे भाग, कहू जने आज तक एका जानिन न पाया कि काहे आखिर में भाग जाता है और काहे काहे जौन है, बरदेखा फिर दोबारा लौट के नहीं आवता है। एका कहियो सोचा? नहीं। नाहीं सोचा ना? वहमा कारण है बहुत बड़ा। कौन कारण है? कारण ये है कि केहू जने बियाह आज तक सोचबे नहीं भया करे का। बियाह करी। और यही बरे हम बतावे बरे आज ही ए काका, बोला, हाँ भैया। अब सब हो गया है। 5 मई का भैया राम बुआल के आए। उनका दिन आ गया? हाँ, हाँ, 5 मई का भैया। माँ दिन ना। अरे बियाहे का, बियाहे का। 5 मई का सवेरे 8:30 बज के 13 मिनट पे तोहरे दुआरे बरदेखा पहुँच जइहैं। छोटन काका जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अब कै जने बचे? अब बच गए बच्चन लाल। बच्चन लाले वाले में दिक्कत परत गया। का भाई हमार? बच्चन लाल के है भैया? भाई, भाई, भाई। तहा कोनो एक बरदेखा तहा आवा रहे ना, तू रड़ुआ समाज का तोड़े पे लाग रहा। तहा बरदेखा आवा रहे, तू बताया कि उसे? नहीं बताया। आवा रहे तहा बरदेखा। देखा, सब जानकारी इनका हाथ है, तू जानता है कि इनसे छुप ना पाए। एक एक रणुआ की लिस्ट हमरे लगे है, एक एक रणुआ की लिस्ट हमरे लगे है। अच्छा भाई, एक बरदेखा आवा रहे ना। लेकिन सुना, ए छोटा, एक बात हमरो सुन लिया भाई। अब संगठन आई, ई रणुआ समाज के संगठन बनाए के सब जने चला और सब कहे जौन है बियाह होए, हमा परेशान ना हो जा, लेकिन संगठन से ना भागत जा। चला, ठीक है। बच्चन लाल वाला। हाँ, हाँ। 16 सितंबर का रात में 9:30 बजे बरदेखा आई। वाह! हाँ। अरे ठीक है, आवत तो है। दिना में आवत है, तोरे बगलिया वाले भड़का देत हैं। रात में ये केहू जनबे न करे। हाँ। अब के बचा? बच गए अब जियावन। जियावन के है भैया? भैया, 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 भैया। जियावन के अइहें 16 अगस्त का। हाँ, हाँ, हाँ। लेकिन यार, 16 अगस्त वो बताए नहीं कै बजे ही है। चाहे जब आइ जइहैं। सबेरवा बैठाए रहे। सबेरे न बोलाए, वही दिन सबेरे आवा रहे 7 बजे, हम सोवत रहे, बस देखा माल लौट गए हैं। सुबेरे न बोलाए। बतावा, इनका कोनो गर्जिन ना ना। यही कमी बा। सानू, रुका यार। यार, जियावन वाले डेटिया 16 अगस्त कहे हैं, लेकिन यार, ई नहीं पता कि कै बजे अइहैं यार। तू एक काम करे, जियावन सबेरे से नहा धो बैठ जाए और दिन में कौनो टाइम आ सकत है। ये और क्या, और क्या? 4 बजे से तेल काजर लगाए बैठा रहा। बहुत अच्छा। हाँ, बहुत सही। देखा, डेट सबके बता दी ही। हाँ, हाँ। अइहैं सबके में। हाँ, हाँ। ठीक है। सबका अपन अपन पता हुई गया है। हाँ, हाँ। ठीक है। हाँ, हाँ। सब जने पानी सानी पिए के, नाश्ता पानी के, और बढ़िया थोड़े दाढ़ी वाढ़ी बार वार बढ़िया कटवाए के, ढंग के कौनो बढ़िया कपड़ा पहिन के, ठीक है, बढ़िया आराम से दुआरे कुर्सी उर्सी धई दे, और थोड़ा साफ सफाई उफाई करवा दे, ठीक है? नहीं, नहीं, और तुम थोड़ा अपन मनई धारन बन ले। हाँ, पिछली बार यही पर हमारी जान चला गए हैं। तेल और कुसली तेल लगाए। रात में ना, रात में तुम जनावा ना करिए। नहीं। हम इनके घरे, हम पर्सनल जाब, सारी व्यवस्था हम देखब इनके। हाँ, हाँ, हाँ। मैं पर्सनल इनके यहाँ जाऊंगा। यार, ताली बजा दे। रणुआपुर राम भुआल। हाँ। भैया, इनके तो कहीं नहीं आए। 501 रुपया तोहार जमा होए। 501 जमा होए भाई। काहे तोरे गांव में सबसे ज्यादा रणुआ है, उनके पूरी लिस्ट है, और वही लिस्ट में सबसे नंबर पहले तोहका रखी। ताली है। पहले नंबर पे नंबर बताओ भैया। अगुआ है। आगे पीछे दई दे, हाँ, व्यवस्था कई के दई दे, नहीं कहते तुरंत दे दे, लेकिन एमा भाई नहीं, जैसे ई तय हो जाए तो। संगठन में तुका देख परे भाई। डेटिया कहा यार, 5 मई। 5 मई। हाँ। इनके बाद ही कोई यार 250। हाँ, हाँ। 250 चला के। आपन समझ ले जाए, सबका मेहरारू चाही। ठीक है। ई नहीं चाही, मेहरारू सबका चाही ना। और देख लिया। अब इनके अब आवत ना, बंद हो गई उम्र। रमई, रमई भैया, हाँ, रमई। देखा, एक बुरा न माने, देखा, अब तहाय होई गया है, उमरिया थोड़ से ज्यादा, हाँ, हाँ। प्लस में चलता है। 55 में है। हाँ, और लागत भाई, देखा, लागत है। अब का क्यों मुंह न कहे का? का उमरिया लागत इनके है। का व्यवस्था कैसे रहे? देखा, हम ओका कैसो कैसे मैनेज करब, ओका कैसो कैसे तो तहार घर दूर, कमी रखब ना बरदेखन का, भाई चाहे उनका पेट छोड़ दिया, लेकिन उनका खवाओ हम देखा, तहार घर दूर है, हाँ, दूर है। तीन जने हम हुआ, हमरो सबके तो तेल पेट्रोल, अब मोटरसाइकिल से तो अब ना, एक चरपहिया हेरे के पड़े, ताकि उन्हों सबका जाने कि हाँ भाई, बियाह करावत हैं तो दमदार जगह करावत। नहीं, नहीं, बिल्कुल, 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 हाँ। कम से कम 1500 तहार खर्चा भैया, भाई। रणुआ समाज जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। तो का चाहिए? नहीं, तत्काल नहीं भाई, उनके सबके सामानवा। देखा भाई, उम्र के हिसाब से जैसे हुआ हम सब बहुत कम है। जब पहुँचब तो, जब उठाए लागब तो 500-500 सबकी जेबिया में जबरदस्ती जाए दे। नहीं, नहीं, तीनों जने, तीनों जने। तबले व्यवस्था होई है। हाँ। और डेटिया हमको बता दिया, डेटिया तुका बताई, तो 6 जून तो है। 6 जून है। हाँ। अब तनी पंडितवा जौन है, रुका भाई, जौन पंडितवा है, पंडितवा किनारे ले जाए, 150 दे, 150 अच्छा, दे। बनाए चाहिए। अरे, अरे, बनाए दे, हाँ, बनाए दे। हम का बताई, अब खत्म करी। ऐसा है कि अब सबके मेहरारू तो तय हो गए। तय हो गए। अब तू सब जने अपने अपने गांव के रणुअन में मुखिया है। अब जब तो है सब जने के होई जाए, ई बात वह मंच के अपने एका बात अपने गांव में, अपने मोहल्ला में चारों तरफ फैलाया कि छोटन काका रणुआ समाज के अग्रज हैं, ये कहूँ रणुआ रहे न दी। अब ये न्यू का करता धरता ये फोटो का। हाँ, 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 चला ठीक है, तोहरो सही। अब आप अब यस है, हम तो ई कहब कि संगठन से सब जने जुड़ा रहा। हाँ। और जितना रणुआ हैं, चाहे जौने गांव को हुए, एक बढ़िया दल बनाओ और आवे वाले इलेक्शन में हैं, मुख्यमंत्री के पद इनका देवा चाहत ही। तो वो काहे का, यह देश का है, केवल रणुए चलाए सकत हैं, बाकी और केहू के बस के नहीं। बात नहीं सही है। जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। पंचो, अब यहीं पे मीटिंग का खत्म कीन जाता है। अगले गांव में चल के फिर जौन है रणुअन का जागृत कीन जाए। ई जागरण चलत रहे। रणुआ समाज जिंदाबाद। आदेश दे जा। हमहू चलब, काहे अध्यक्ष महोदय का दूसरो गाँव देखे का है, तो अध्यक्ष महोदय दूसरे गाँव में देंगे। आओ, आओ, काका, चलो। और प्रचार प्रसार पे जोर दिया, हाँ, सब जने। आओ भाई, फोटो एक सब जने, सब जने। यह देखा, ये तो हियाँ खड़ा हो गए।